धई दिहन। ला, पानी पी के आराम करी, तब जाई बाले काटे चन्नी पइहाँ। दुलहिनिया, ए दुलहिनिया, ते पानी ले आओ तो पी ली, पियास लाग है, घमवा से ते आयन है। अबही 10 नाई बजिन ही, लेकिन घाम बड़ा तगड़ा होई गवा। लाई थे अम्मा। ओकर फोन होई देखी तो। हे, ई तो हमरे बिटिया के फोनवा होए। हेलो, हाँ बहिनी, का हाल चाल है? हाँ अम्मा, हाल चाल तो सब ठीक है। कही थे कि घूमे अइबे रहेन। अरे बिटिया, तो कोनो पूछे वाली बात है यहो? अपने नैहरे अइबो के कहूँ अनगैर जात हो? आओ घूम जाओ, का करे है? अच्छा, तो बूढ़ा के बिटिया आवत ही अपन लड़का वाला लइके। ठीक है बहिनी, तब तैयार हो जाओ, और रखे थे फोनवा। ठीक है। पतोहिया पनिया धइके चली गए, कहबो नहीं करी, चलो पनिया पी लियो। बड़ा तेज पियास लाग है दादा, पियन तब जाए तनी भर जीव में तसल्ली भवा। का करी, इतना तेज घमवा है, इतना गर्मस करत है ऐसे तिया कि छिन छिन घरी पियसिया लागत है। एक बोतल पानी लइ गए हन, लेकिन तब भी बहुत पियास लागत है। अरे यही सैती तो इतना गर्मी होत है, गन्ना में हल्का घास नाई काट जात है। अब गन्ना बहुत बाढ़ गए, गिर गए, कहूँ धान मान में मिलत है घास, वह काटो, कि तो गन्ना के मेढ़ी ओढ़ी काटो, मिले तो। अब ऐसे कि घास भूसा मिलतो नाई है। हाँ बहिनी, अब ई सबके धनो नाई तैयार भा है। नाई धान तैयार हो जात तो सादे वादा मिला करत, तो वह काट लाओ, पीट लियो, आराम हो जात। कौनो मेर हियर हार के लेके आई थे, एक भैंस राखे हन। अरे दुलहिनिया, ई लड़कन का बटोरे और बेगो लिहा कहाँ जात हियो? जाई थे अपने नैहरे, और कहाँ जाई थे? अरे पूछबो जाचब नाई करियो, तुरंते तैयार होइके तुरंते चल दियो। अरे मने अबही कोनो जरूरी है जाए? अरे दुलहिन, चली जाओ कुछ दिन मा, अबहिन तो हमार बिटिया आवत ही अपन लड़का बच्चा लेके टहरे। और जब तू चली जाबो नैहरे ही, तो के हमरे बिटिया के बनाई खवाई? जा दुलहिन, झोरा झंडी धइ दो घर मा, और हमार बिटिया घूम टहर के चली जाई, तब चली जाओ टहर आयो। अबही ना जाओ, जाओ। सासू अम्मा, तोरे बिटिया के नैहर नैहर होए, हमार नैहर नैहर नाई होए? हमार अम्मा फोन करे रही, का रे आ बहिनी घूम जा, बहुत दिन होइगा भेटाने ना है, मोहान हम तुहें, तो हम न जाई घूमे? हम जाई थे अपने नैहरे, तो हम जाई थे, हम ना रुकब उकब। तोहार बिटिया आवत ही, तो अपन देखे भाले संभारो। अरे दुलहिन, काहे इतना कम मन बढ़ई करत हो? इतना मन बढ़ई ठीक नाई होत है। अब तोहार नंदी नंदा आवत ही तो रुक जाओ कुछ दिन। हम कहूँ ई थोड़ी ना कह दे कि तू अपने नैहरे जाबे ना करो। रुक जाओ कुछ दिन, फिर चली जाओ, घूमी आयो। अब नंदी नंदा घरे आवे और भौजाई ना रहे, तो उन्हें कैसन लागी? तू ही बताओ, कैसन लागी? चाहे नीक लागे, चाहे बेकार लागे, चाहे जैसन लागे, हमें ऐसे कोनो फर्क नाई पड़त है। हमार अम्मा इतना दिन से बुलावत ही, हम जाई थे, बस। हे अम्मा, जब दादी इतना कहत ही, तो रुक जाओ कुछ दिन, बाद में चला जावा जाई, और का? दहिजरू पुतऊ नहीं कही, जहाँ खड़ा हो तहाँ चुपाई मारे खड़ा रहो, बस। चले को तो चलो, और ना चले को तो ना चलो, हिये रहो, लेकिन हमें कुछ कहो ना, हम तो जाई थे, रुकब नहीं। बड़ी मन बढ़ पतुआ बाटी हमार, देखो कैसन लड़का बच्चा लेके चली गई, नाय मानिस। लड़कन बच्चन का एक नाय छोड़िस, कुल का लेके चली गई, घर सून कई दिहिस। ई नाय कहिस कि ला एक ठो कहीं छोड़ दी, मुँह के बोलार तो भला हमरे रहे। सबका बटोर लेके चली गई, बड़ी मन बढ़ पतुआ पायन है, का करी। चलो बहिनी, नैहरे पहुँच गए। नैहरे पहुँचे के बाद में हमार जियरा एकदम से गदगद हो जात है, हरियर हो जात है, हरियर। नैहरवा पहुँच जाइत है तो हमार यह मना कहत है कि अब हम हिये रही, कहूँ जाई नाय। हाँ, अब तो हम नैहरे पहुँच गए, अब तो हमार पाँचों उंगरी घिउ मा है जानो। अरे बहिनी, हमार भौजैया जवन ही ना, अतना हम्मे मानत मोहाथी कि अब काव कही हम। अब हम आएगे, अब देखो तू सब अपने अखिए से कि कतना हमार स्वागत सत्कार करी। बाकी तो कोई देखाते नाई बा, ना अम्मा ना भौजी, कहाँ ही सभे? लाव गोहराई अम्मा का, देखी कहाँ ही। अम्मा, ओए अम्मा, कहाँ है? नतनिन का लइके आयु है, अच्छा किहो। भौजी नमस्ते। खुश रहा बहिनी, बहुत बढ़िया करी जौन लड़किन का लइके आयु है। ई का रे ललकी, लड़कवा कहिया चड्ढिए टी शर्ट में लइके चली आए, पैंटियो नहीं पहिराए। अरे माई, एकरे बड़ा गर्मी लागत है। पैंट वैंट पहिराए दे तो सीन पसीना हो जात है, यही से एका चड्ढी टी शर्ट में लइके चला आयन। तो का, लाओ ऐसे बैठाओ लड़कन कहिया, जा दुलहिन पानी वानी लइके आओ, हमरे बिटिया के पिए हुए। ठीक है सासू अम्मा, जाइत। और कहा बहिनी, अपने बूढ़ा के हाल चाल, पहुना के हाल चाल, सभे ठीक बाटे? हाँ अम्मा, सब कोई ठीक बाटे, सबके हाल चाल ठीक बाय। हेलो नंदरानी, छेना खाए के पानी पी लियो। अरे भौजी, छेना वेना का करे लेके आयो? हमें तो चोखा चटकारा चीज नीक लागत है। ई मीठ मीठ हमसे ना खवाई जाई। जा हमरे खातिर चाय पकौड़ी बनाए लेके आओ, हम वही खाबे पीबे। अरे नंदरानी, कम से कम पनिया तो पियो छेनवा खाए के। अब हम तो चाह पकौड़िया तो बनौते हैं, हलो पनिया पी लियो, आ चाय पकौड़ी बनाए के हम लाइत है। हाँ भौजी, उ का है ना, प्याजी पकौड़ी हमें बहुत नीक लागत है। प्याजी पकौड़ी बनायो हरियर मिर्चा डाल के, और ई लड़कन के यहाँ खाना होता तो खाई लिए। पकौड़ी उकौड़ी उतना नहीं खाते हैं, खाई ली हैं दुई ठो।